आई जाओ, आई जाओ भैया, आई जाओ। अरे फुल पहिनो चाहे अद्धा, लइ जाओ हमरे यहाँ से लाल लाल चड्ढा। अरे राजा खाए चाहे रनिया, लइ जाओ हरी हरी धनिया। लगियो नरधवा। अरे मारा जाओ चाहे काड़ा, लइ जाओ ताजा ताजा सिंगाड़ा। मारो चाटा। अरे मजनू खाए चाहे लैला, लइ जाओ ताजा ताजा करैला। अरे काव बताई मर्दे सामी, यह साइत एक्को रुपया हमरे नाई है। अरे तो का करी मर्दे, उहा हाल हमरो है। यह देखो, सुनायो पहिले तू, मने जैसे जान परे सोचे रहत हो कि जैसे ये रोना रोइहैं तैसे हमहूँ आपन रोना रोवे लागब। भाई मर्दवा सामी, अब कहब तो तोहरे विश्वास नाई परी, जैसे तिसरके कोरोनवा क हल्लावा भय कि चीन मा तिसरका कोरोनवा आइ गा है, तैसे हम बोरिया बिस्तरा लेके बम्बई से भाग लिहन, चला आयन गाँव। तो मर्दे एक उपाय बताई, ना तोहरे साइत जेब खर्चा है ना हमरे, दोनों जने के कड़की है, एक्को रुपया पैसा नाई बचा है। तो चलो ऐसन कुछ करा जाए कि यह साइती आयकर विभाग वाले सारे दुकानी दुकानी छापा मारत हैं, जीएसटी का छपवा हो। हे हाँ मर्दे, सुनेन है कि हर जगही जीएसटी वाला लिस्ट देखत हैं। हाँ, ओरिजिनल लिस्टिया मांगत है, जीएसटी वाला बनवाओ सब है। आओ चली कौनो अनपढ़ गरीब गंवार जौन कौनो दुकान लगाए हुए, उन्हन का कह दिया जाए, हमरे लोग आयकर विभाग से आई, छापा परित है, जीएसटी पर्ची दिखाओ। और जब सारे नाई दिखइहैं तो उनसे जुर्माना मांगा जाई। अरे हाथ मिलाओ बगियदू दोस। ऐसा चश्मा लगाए के चली दोस कि जौने साहब लागी सारे डेराए। चलो मर्दवा। हाँ मर्दे, बड़ा बढ़िया दिमाग लगायो, हमहू लगाए लिहन चश्मा और साइड मा सिगरेट खोस लिहा है मुँह मा। अब सारे डेरइहैं कि आयकर विभाग वाले अधिकारी बड़ा दैंगल हैं। तो चलो यही बात पर कौनो बज्र देहाती भुच्चड़ी गंवार मनइन का हेरा जाए। चलो मर्दे, आओ लपकी आओ झट्ट से। चलो चलो पहिले तू फट्ट से। चलो हो दोस्तों लोग, मौज लो आगे के वीडियो का। आओ हो हाली, आइत है। या बड़की माई, कहूँ ऐसा ना हो हमरे ससुरारी का मनई देख ले धंधा करत। ये बाऊ, इतना महंगाई है रे, कौनो चीज करे में बेइज्जती नाई है। चार पैसा कमाए चाहे, चाहे जैसा, बस इज्जत से कमाए। कहूँ चोरी डाका नाई डारत हो बाबू, ईमानदारी से बैठा हो कमाए। अरे जीजी जानत हिउ, हमार और ललका जीजी का सिंगड़वा जुरकिन बिकाई जाई। हमरे लोग सीजन का चीज लइका बैठी है, सीजन का। कहो भैया लोग, बहिनी लोग, मने ई बताओ, दखिनहा और ललका सीजन के चीज लइका बैठी ही, और हम तो ऐसन चीज लइका बैठी है जौन बरहो मास काम लागे, तरकारी। अरे अच्छा, उ तो पता लागी कि एकर बिकात है। कहो भैया लोग, बहिनी लोग, घबराओ ना ललका जीजी, हमरे ही लोग का बिकाई, हमरे ही लोग का। हम तो बाऊ कपड़ा का दुकान खोले है, कपड़ा का। ना हम सीजन के चीज बेची था, ना हम बरहो मास बिकाए वाला चीज बेची था। हम तो ऐसन चीज बेची था जौन मनई एक दिन न पहिने बिना रह पावे, कपड़ा, कपड़ा। हे हमार दुल्हा, तू ही घरा हमार बरवा खोलाए दिए रहो, कहत रहो हीरोइन से लगबू। हौ देखो, अगवा के कुल मनइया हम ही ताकत हैं। ताकै दियो, ताकै दियो, तहार लाइसेंस तोहरे मांगी मा लाग है सेनुर, सेनुर। चलो अच्छा, कौनो बात नाई है, दहिजर पुतरे खाली अगवा के मनइया तो ताकत है, पिछवा के नाई ना ताकत है। या बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अगवा देखो कोनवा, कुल मिलन के खूब बिकात है, हमरे लोग का काहे नहीं बिकात है? फुराई जीजी, हमरे लोग का सही नहीं बिकात है। या जीजी, अरे कह दो कोइली पतोहिया गाना गावे, अब कुल गहकी यही वरिया आई हैं। करे दुल्हनिया, गौते तो सही औता अब कुल गहकी है। हे गाओ हो, गाओ कि जोने आवे कुल। सही कही बड़की माई, नहीं तो ऐसे बैठल का बैठल रह जाब दादा। हाँ, पतली कमरिया मोरी। आए हाय हाय। हाँ, तिरछी नजरिया मोरी। आए हाय हाय। रह जो तो, तनी तू ना हुकारी भराओ तो, साथे रहू गावे लागे आए हाय हाय। तब तो कौनो दहिजर पुतवे देखात नाई है, हम अकेला गावे दियो। हाँ दुल्हनिया, फुरत अकेला गाओ। गाओ, गाओ दुल्हनिया, झक्कास गायो। हे पतली कमरिया मोरी आए हाय हाय, तिरछी नजरिया मोरी आए हाय हाय, रस भरी बदनिया मोरी आए हाय हाय, कातिल फिंगारा तोरी आए हाय हाय। या कह दहिजरा पुतवे ना आए। चलो ऐसन करा जाए ना कि जवन जवन सामान जे जे बेचत है, यही पर बनाए बनाए गाना गावा जाए। अब देखो कुल बिकाई जाए, मारे गहकी कहीं है। आए तो दुई मिला दहिजर पुतवे वहाँ देखो। अरे राजा खाए चाहे रनिया, लइ जाओ हरी हरी धनिया। कल्लू खाए चाहे भूरी, लइ जाओ ताजा ताजा मूली। अरे पनीर बनाओ चाहे मटर, लइ जाओ लाल लाल टमाटर। अरे भैया खाए चाहे भौजी, लइ जाओ ताजा ताजा लौकी। अरे भौजी भूज रही है आटा, लइ जाओ ताजा ताजा भाटा। अरे बंद भी करोगी, हमारी बात सुनो। तो का चाही सर जी? आलू, टमाटर, धनिया, मटर, मूली, प्याज कुल है। ए जिज्जी, अब हमरे लोग का गाय लेवे दियो, बेच लेवे दियो आपन। अब हत्तरे के त बौरान है ललकी, अभी हमार बिकाए दे तब आपन बेचे, अभी हम कहाँ पूरा गायन। बड़की माई हो, हमरे दुई परानी का तनी गाय लेवे दियो, अपने भर बेचत हो अकेला गाय आपन। ए, तहू ललकी घत बोले लागे। अरे पहिले हमार बिकाई दे, केहू का तो देख बिकाए। अभी हम कहाँ पूरा गायन रे, गाय का हमें बेच लेवे दे ना, तो तोरो बिकवाए दे। चल, ओहर मुँह कर। लागत है फिन से दोहराई के कहा के परी, भौजी भूज रही है आटा, लई जाओ ताजा ताजा भाटा, नीक ना बने तो अपने मेहररुआ का मारो चाटा। अरे मजनू खाए चाहे लैला, लई जाओ ताजा ताजा करैला। अरे सुखे खाए चाहे कालू, लई जाओ ताजा ताजा आलू। बोलो सर जी लोग, कब से नट्टी चीरित है, एको टोक नाई कहा तो कौन तरकारी चाही? काव लेबो? आलू, गोभी, कि मटर, धनिया, टमाटर, काव लिया जाई? कुलिये ताजा है साहब, कुलिये ताजा है, आजे तुरा गा है। अरे धरिया रहाव आपन मूली, आलू, टमाटर, लौकी। हम्मे देखाओ जीएसटी नंबर, नाही तो तुहे लइके चलब पुलिस चौकी। साहब हो, जीएसटी नंबर तो नाई है, फोन नंबर भले दइ दी। ए छोटे सर, थोड़ा फाइल निकालो तो। अभी तुम्हारा नाम नोट करेंगे इस फाइल में, क्या नाम है? सर जी, मोटका जीजी। और पति का नाम बताओ। सर जी, हमरे मरद का नाम है झिनकुआ का बप्पा। छोटे सर, नाम नोट रखना। जी बड़े सर, नोट है। बेच लिहन रे हम, तन्हरो बेच लियो गाय के। अरे मोटका जी, इतना उदास क्यों हो गई? हमें जीएसटी नंबर चाहिए। अगर जीएसटी नंबर नहीं है तो भरना पड़ेगा जुर्माना, और नहीं भरोगी तो चलना पड़ेगा थाना। अरे तो रुक जाओ साहब, इनहू लोग बेच ले तो सबका इकट्ठे ले चलो और का कही। ए दुल्हा, खड़ा होइके अन्हन के मुँह ना ताको, गाओ गाओ, के जाने हमरे लोग का खरीद लिया। हे हे कोइला, चुपाई मार के बैठी रहो जहाँ बैठी हो। पहिले जिज्जी बेची है, अब हम दखिनहिया बेचब, तब तू बेचे जानी। पहिले बताई दो सर जी, सुंदर लागित है हम? हाँ हाँ, सुंदर तो तुम दिख ही रही हो, चुड़ैल मॉडल। जबनिया संभाल के बोलो सर जी, ना यही काट जाबो। अरे चुप रहो, चुप रहो कोइली, अधिकारी के मुँहे नाई लागा जात। तोर जेल होइ जाई तो हम अकेला रहक परी घरा। जेलिया कौनो ससुरारी नाई हो कि तुहे जाके लइ आइब जब चाहब तब। या बाऊ, तो रहे दो, अभी नाई बोलब। हे ललका जीजी, अरे बेचो हाली, नाई अब्बे कोइली बेचे लागी और नरधावा। अरे मारा जाओ चाहे काड़ा, लई जाओ ताजा ताजा सिंगाड़ा। का होई हो, अब इन्हन दोनों शुरू होई गई। अब्बे एक्का लागे कुलिन का डेरवावा जाई, घबराओ ना। अरे पानी खाए चाहे पाड़ा, लई जाओ भैया देसी सिंगाड़ा, चाकू से चीरी के चाहे फाड़ी के, और नमक लगाई के खावा, लई जाओ भैया देसी सिंगाड़ा। अरे आवो आवो, मारा जाओ चाहे काड़ा, लई जाओ भैया अपने घर का करती देसी सिंगाड़ा। या कोइली, इनके लोग गाय गाय आपन बेच डरिहैं, हमन ऐसा रह जब, चल शुरू कर। हाँ हाँ, हम बेच के निहाल करन, तोहरे लोग बाकी हो। शुरू करो, शुरू करो, तोहरे दुई परानी। अरे हमारे दुल्हा, तू का जानो, उनके लोग घत हमरे लोग थोड़ो ना बेचा जाई। चलो वारा रावा जाए। अरे तुम लोग टाइम वेस्ट कर रहे हो, अधिकारी के सामने मौज मस्ती मार रहे हो। क्या मौज मस्ती मारत है साहब, गाय का बेचे ना देखाओ। चुप मार कर चारों लोग 10-10 हजार रुपया निकालो, 40,000 चाहिए। ओ देखो, कमन मेर बौरान हो अधिकारी हो, मर्द मेहरारू में कहूँ बांटा रहत है, हमरे मर्द मेहरारू होई दोनों जने, एक्का जने खाली दियाब। चुप रहो रे कोइली, देवे के नाव ना ले, 1 रुपया नहीं दिया जाई। जैसे बीबी वैसे शौहर, उहै तो कब से देखित है, बड़ी अच्छी जोड़ी लगाए थे ऊपर वाले। हाँ सर जी। ए, बहुत खुश ना हो, जीएसटी भरो, पक्की रसीद दिखाओ, पक्की रसीद चारों लोग। ये साहबन के लोग का हमरे हम जोड़े लिहाओ, हमरे मर्द मेहरारू होई, दुई रसीद नाई देबे, एक रसीद चाहे दई दी। बौरानी हो तू, यहाँ एको रसीद नाई है, अब कहती दुई नाई देबे, एक चाहे दई दी। चुप रहो, झूठे बोली खाली करियस। हे हमारा साहब, जैसा उनके दोनों जने मरद मेहरारू हुआ, ऐसा हम दखिनहा देवरानी जेठानी होई, एक्कै घर का, तो एक्कै जनी से लियो ना, आधा आधा दोनों जनी दई दिया बा। बाकिर तो साहब अबहीं बोहनी वहनी नाई भा है, 200 रुपया दियब खाली। फुरे साहब चाहे कहो चलो गंगा उठा ली, अबहीं बोहनी नाई भा है बिना सेती। तो हमें क्या, तैयार रहो जेल में जाने के लिए, नहीं है जब। अरे चुप मार कर जितना रखी हो सब मिलाकर दे दो और घर पे अपना हिसाब उसाब कर लेना, आपस में उधार लेकर सबसे दे दो ना। या साहब, उनके लोग बड़ी होशियार हैं, अपन अपन गाय गाय बेची, हमरे दुई परानी लंठा पैबा, हमरे लोग का गाय गाय बेचे दो पहले। शुरू करो, शुरू करो हो। या सर जी, उनके लोग के सुने हो तो हमरो सुने के पड़ी। सुन लियो हो, सुन लियो, सुने के बाद मांगा जाई। हाँ हाँ। आई जाओ, आई जाओ भैया, आई जाओ। अरे फुल पहिनो चाहे अद्धा, लई जाओ हमरे यहाँ से लाल लाल चड्ढा। अरे ऐसे जो अगर काटे के हुआ ठंडी, तो लई जाओ हमरे यहाँ से मजबूत मजबूत बंडी। हे भाऊ, कोयली तो लागत है कुल बेच लइ जाई आपन। अरे ओढ़ा चाहे भैया भौजी परजाई, हमरे यहाँ से लइ जाओ मजबूत मजबूत रजाई। अरे भैया सोवे चाहे दद्दा, लइ जाओ हमरे यहाँ से मजबूत मजबूत गद्दा। अरे भैया पहिने चाहे पोती, लइ जाओ हमरे यहाँ से कलरफुल धोती। बस, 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 चुप करो तुम लोग, दिमाग खराब कर दी। काहे सर जी, सभे बेचिस तो हमरे लोग चुप रही? हाँ, जान परत है मने हमरे दुइ परानी अगर बेच लेबे कुछ रुपया पैसा पाई जाबे, आगे लड़की बच्चे होइहैं खर्चा पानी देखे करती, तो कौनो बगद होइ जाई का मनई? इनका भी फाइल में नाम नोट करो, ये बहुत बोल रही हैं। क्या नाम है तुम्हारा? कोयली देवी तो। और पति का? नौवा लेवे का तो लइ ली तो उनका, बकिर तो सभे कहेली मर्दे के नाम नाहीं लेके चाही। पति का नाम नरदा है। लियो सुनो, बताई दीन हमार दुल्हा। और चलो तुम दोनों लोग बताओ, जो गाल के बगल जुल्फी निकारी हैं और जो सर पे पल्लू रखी हैं, क्या नाम है तुम लोगों का? सर जी, जौन जुल्फिया निकारे ही, इनका नाव है ललका, और जौन बगलिया मुड़वा पर से अचरवा नाई गिरत, उनका नाव है दखिनहा। इन्हन के नौवा गजब धरावा है हो। मर्दे नौवा से कौ लेना देना, पैसवा मिले बस। भाई मने नौवा सुनि के हँसी लाग गए। साहब हो, देख लो इतने जनी मा सबसे उदास हमार बड़की माई भई हैं। साहब उधार कइ देई, असो बड़े खर्चा में हई। अरे हाँ, रोज ऐसे ऐसे दुकान लगाइब और जब बटुआरा भी तो कहियो आए लइ लिहो। साहब हो, हमरो नवा नवा बियाह भा है और हमरे ऊपर हमरे मरद का बड़ा खर्चा है। साड़ी, पेटीकोट, ब्लाउज और साड़ी, पेटीकोट, ब्लाउज पर और का का पहिनी जात है, तू जनते हो, बड़ा खर्चा में हमरो मरद है। देखो साहब, सबसे गिरी हालत अगर यहमा केहू का है तो हमारो दखिनहिया का है। काहे से साहब, बड़की जिज्जी का हमरे देख लियो, तरकारी बेचत ही, उहो अकेलिया इनका हुआ। उनके दुई परानी का देख लियो, कपड़ा लत्ता बेचत हैं, अकेलिया उन्हीं दुई परानी का हुआ। और हम हुआ दखिनहिया तो साझी मा सिंगाड़ा बेचित है, आधा आधा पैसा पाए दोनों मिली। साहब हो, कह दियो, कह दियो एक ललकी का। अरे ये तुम लोग कब से ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया की हो, दिमाग खराब कर दी हो। देखो साहब, इनके दुई परानी मिलकर रुपया दे दी है और ललका दखिनहा मिलकर रुपया दे दी है, ओहमा हमरे तो घाटा है, अकेले दिया भाई। साहब हो, सबका दुख तकलीफ समझो, ठीक है, और लइ लो सबसे 500-500 रुपया। मर्दे सामी, ज्यादा बात का बतंगड़ ना बनाओ, ना ये पकौनो आए पर यह बस रियल दी है हमरे लोग का। जौन मिला तौन लइ लो, भागो यहाँ से। चलो अच्छा ठीक है, जितना देना है दो, और बकवास अब आगे सुने ना। या बाबू नरदहवा, लइ जा बाबू हमार पैसा छुट्टा कराए ला तो ही ठेलवा वाले मनैया से। साहब लोग, चलो ना, चलो वही ठेला लगे, छुट्टा कराए ली तब दी। कौन? हम लोग ठेला ठूली के पास नहीं जाएंगे। जाओ छुट्टा करा के लाओ तब हमको दो। ठीक कहन को हो, ठेलवा लगा जाब तो पकड़ उठा मर्दे। हाँ चलो वहीं ठेलवा लगा, दूरे कहूँ खड़ा हुआ जाओ, वहीं ला के दे दे सार। ऐसा है ना, चलो वहीं ठेले के पास दूर खड़े होते हैं, वहीं लाकर दे देना। जा हो दुल्हा, जा जल्दी करो, ना ये बक कौनो और अधिकारी आ जाई मांगे। हाँ हाँ, तुम बड़ी होशियार दिख रही हो, लग रहा है जैसे हम लोग भिखमंगे हैं। आओ निकल आओ, ज्यादा ना बात बढ़ाओ। अब क्या चिपक कर मेहरारू के पास बैठे हो, चलो फटाक से आओ। चलल जा साहब, चलल जा, आइत है। जा रे बाबू, जा नरदहवा जा, नहीं तो अधिकारी अब फिरंट परी तो ढेर देख परी। चलो यार, अरे ऐश करेंगे ऐश। लियो आधा तहार आधा हमार। आई, ये तो लूटपाट का मामला दिख रहा है। रुको, बताते हैं सालों को। अरे ए, क्या मैं बोलूं? अरे ए, क्या मैं बोलूं? सुन, सुना, आती का खंडाला, हे, क्या करूं? आगे मैं खंडाला, हे, झूमेंगे, नाचेंगे, गाएंगे, फेरेंगे, ऐश करेंगे और क्या। ए, क्या मैं बोलूं? अरे ए, क्या मैं बोलूं? अरे ए, इधर देखो। ई के आइगा मर्दे? अरे बाप, ये मर्दे पुलिस। अरे, अरे, ये साहब, ई तो जैसे चांद पर कान खोदे लागो, काहे कनों में हवा भरत हो? ये पुलिसों की नई स्कीम है, ऐसे कान में धीरे धीरे छुक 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 करके हवा भरेंगे ना, बस अभी बेहोश होके गिर पड़ोगे साले। बहुत बढ़िया बंदूक है साहब, हट गए तो बंद होइ गए। हाँ तो मैं पुलिस हूँ, हमको फुसलाने की कोशिश मत करो। चलो हवालात में। अबहीं कम हवा खवावा गए, जौन हवालात में लई चलत हो, कनवा मा पूरा गैस तो भर दिहो। कहाँ से माल पानी लूट कर लाए हो? लइ लो साहब चुप्पे से ही में से, तुहूँ हल्ला ना करो। आओ लगे हाथ लइ ली, जेब गरम होइ जा हमरो। से कैसे? मैं घूसखोर पुलिस नहीं हूँ, समझे? चलो हवालात में हवा खाओगे, सही हो जाओगे। लो साहब, यही में से आधा छोड़ दियो। फिर तुम लोगों के समझ में नहीं आया कुछ? पूरा लइ लो ना साहब, बकिर तो हवालात में ना लइ चला जाए। से लाए पहले ये तो बताओ। साहब, अभी ना पूछा जा कहाँ से लायन है, आपका लेवे से मतलब है, लइ लियो। ए, झूठो ज्यादा खुरपेंच ना करी, मिलत है तो लगे हाथ लइ ली। लाओ दो हमको, वरना अभी कॉल करके गाड़ी बुलाते हैं, भर के ले चलेंगे। साहब, पैदल आ रहे हो अपना का? ही, वहाँ गांव के बगल में हमारी फोर व्हीलर खड़ी है, काली काली 100 नंबर, अभी 2 मिनट में यहाँ आ जाएगा। हाथी लोग को पैदल ही चुपके से पकड़ते हैं हम लोग। साहब हलो हम दइ दीत है, बड़ा अस्थिल मनई है। अरे, वो तो देखकर भाग गए, तुमको डर नहीं लग रहा है? लइ ल्यो, लइ ल्यो साहब, मने पुलिस से क्या नाई डेराई। नकली वर्दी बड़े काम कर रहा। चली भैया, एक ठो देसी दारू लइ ली और 1 किलो मुर्गा और घरे चल के मेहरारू से बनवाई। बड़ा बढ़िया बोहनी होई के बड़े भिन्नही भिन्नही न जनी केकर मुँह देखे रहन, तेकर रोज देख के उठी। अरे उ लोग गावत रहे, ए क्या मैं बोलूं, अरे हे क्या मैं बोलूं, सुन, सुना। सरऊ लोग जानत रहे खाली हमरे ही गावे आवत है। आती में खंडाला, हे क्या करूं, आगे में खंडाला, हे घूमेंगे, नाचेंगे, गाएंगे, पिएंगे, ऐश करब और का। चलो बाऊ गठी का ना, हमहू से ऊपर कौनो अधिकारी आई, बस ठोक दी हम।